देखा निहाली, हम बनाए हैं दोनों हलवा, तो दोनों हम ही लइके जाई। अब कैसे लइके जाई? हैं? काय का हाथ गोड़ कैली? और यहाँ कटोरी लइ लिहा, चिम्मच लइ लिहा, लइ जाए का वहीं सब जने के दइ दइ दिहा के कटोरी खइहैं। आइबू भला भा कि नाई? हैं? नाई आइबू? अगर नाई आवे के बा तब बताई दे, हम चली जाई, चली। हे नहीं तो मार तू तो तउआनी रहती हो, आवाज जब तउआई के बारी है तो अस्थिल भई, एकदम अस्थिल। जैसे लागत है कौनो घाई है ये नहीं बाटे, वह चाट समोसा सब खाए भाव होई है। सही में कही तह दखिनाही चली आ चली, अगर नाई अइबे ना त जानी जाए, हम जब चली आयन त फिर जानी जाए, बुझबू? हाँ, जस तोरे साथे हम करबे। का करबू हमार जीजी, का करबू? ए जीजी, तोहार अखिया त ठिकाई गए। मने त तू का चाहती है भला भाई? हाँ, जिंदगिया भर हमार अखिया करिए रहे, फूले रहे, सूजे रहे का? हाँ, देखती रही, देखाता ही नहीं रहा एक अखिया से। दिया नहीं के कर हमरा बड़की जीजी का दिया नहीं रहा। ना हमार बड़की जीजी हमरे ऊपर कूदी होती, ना वनका भूबन फूटत, ना हमार भूबन फूटती। वो नहीं के दियन रहा। हटावा हमार ललका जीजी, रात गई, पात गई। अब जब रात गए, बात गए, तो कवन जरूरी हुआ बतिया लइके बैठी रहो? तो आप तो ठिकाई गए। अब भगवान का शुक्र है, हमरे बड़की जीजी का ठिकाई जाते तो लाख लाख शुक्र रहती। जानती हो, हमरे बड़की जीजी का गही का चटिया लग गह, गही का। ये हमार ललका जीजी खुदा न खास्ता अब कौनो इन्फेक्शन उन्फेक्शन होई जा हमरे बड़की जीजी के अखिया में, त के जिम्मेदारी होई? के हमरा ही तहुआ बा कि खर ख्याल नहीं रखेन, डॉक्टर के लगे नहीं लेके गयन। ये दखिनाही तही बताओ, जब नहीं जाती है तो हमरे का जबरदस्ती उन्हें घिरावत घिरावत लेके जाबे? अच्छा कौनो बात ही नहीं, अब डॉक्टर बोलाई का चेकअप करवाई दिया जावा जाए, चेकअप ही ना। अब चेकअप वेकअप होई बाद में हमार ललका जीजी, जब तक गुड़िया बबलू है हमरे घरे, तब तक इनके लोगन के जमिका होई खातिरदारी। आई ई हुकुम हमरे बड़की जीजी का बाटे, त बड़की जीजी का हुकुम सर आँखों परी। जवन लिखे रहत हैं भाग्य में भगवान, तवन त होई के रहत है। रुके वाला नाई बाटे हमार बड़की जीजी, हमार ललका जीजी। त चुपाई मार के चला, पहले मेहमानन के करब खातिरदारी। जवन हुए के रहा, तवन होई गे, आ जवन हुए के बाकी है, तवन यहाँ के देखी जाई। जाने अँखिया तो बाटे देखे के लिए ना, भगवान आँख दिया है, आन्हर नाई किया हमनी के। हाँ, तू बतिया तो ठीक है कहती है, देखी ना, लेकिन हमारी भागवा जानती हम करिया कागज में लिखा है। भगवान का फरियाद नाई है कि आखिर लिखी कर दिया है। अरे आज 2 महीना से ऊपर होइ गया, ना एक टू फूटी कौड़ी दिया है गिरधारी, और ना ही फोन लगाई का हाल चाल बिटिया हमरे हमार लिया है। पता नहीं कवन खेला खेलत है, कवन खिचड़ी, कवन पुलाव अपने दिमाग में पकावत है। अरे वहाँ खिचड़ी पुलाव पकावत हुई, पकावत हुई जीजी, लेकिन तू ख्याली पुलाव अपने दिमाग में ना पकावत जानी। है नहीं तब चलो अब देरी ना करो, अब ये रे करत जाती हो तुम। ये अच्छा अच्छा सोचक चाही, लेकिन नहीं, तू हुआ बड़की जीजी, हमेशा बुरा बुरा सोचती रहती हो। तू ही का उखाड़ पाई हो घुघुटा है अच्छा अच्छा सोच के? तोहारी मर्द का दुद्दू बियाह कई के घरे आए, दुद्दू सौतन लइके घरे आए। आगी लागे जाए बहिनी लोग, भैया लोग, हमरे ललका जीजी के मुँहे लागो, मतलब कि आपन बेइज्जती करावो, बस बेइज्जती करावो। अरे रुक जा रे घुघुटा ही, रुक जा, कहाँ भागत जाते बाटे आए? मने हमहू बाटेन पिछवा। ए ललका जीजी, त हम कब कहें तू नाई हऊ पिछवा? आवा मजे मजे पीछे पीछे हमरे। अब त तोहरे अखिया ठिकाई गा, बहनवा न मार पाइबू कि अखिया हमारी ऐसा, अखिया हमारी वैसे। उड़ाई ले दे बहिनी लोग, भैया लोग, उड़ाई ले दे मजाक। जे आज हमार दिना खराब चलत है त देवरान जेठानी का, टोला पड़ोसी का, नंद का, खुद लड़के पर के मजाक उड़ाई है। लेकिन बहिनी लोग, भैया लोग, दखिनाही से ई उम्मीद नहीं रहा। हमार दखिनाही हमार दिल तोड़ी है दिल। आ जाओ हमार ललका जीजी, तोहार दिल त काचे का शीशा क भइबे किया बाटे कि बतिये बात में टूटी जाती है। चलो अब देरी ना करो, जल्दी करो। मत रो मेरे दिल, जो हुआ सो हुआ, वो जो टकराने पे होता है, गिर जाने पे होता है, मेरे यार तेरे साथ बस वही तो हुआ। मत रो मेरे दिल, जो हुआ सो हुआ। हमरे बड़की मम्मी के तो बतिया अलग है, अलग है। हमरे दादी से भी दमदार गीत गाई देती हैं, आ एक्के बार गीत गाई के माहौल बनाई देती हैं, माहौल। ए दादी, तू ही बतावा, हमरे बड़की मम्मी तारीफ के लायक है कि नहीं है? ए बबलू चाचा, बबलू चाचा हो, काहे ना तू बोलते सरऊ? अब्बा एक तमाचा मारब, अब्बा ढमलियाई जाबो, जानी जायो। पहिले घतन हम मारी के बटे, भले अबहिन हमार बियाह होई गा बटे, खाली हम अपने मेहरारू डेराई थे और केहू डेराई तोराई नाई बटे। अबौ जा सरऊ सारे करबौ ना, त जाए कहीं अपने बड़के पापा किहो, हमें करबो त मरबो करब, जान जायो कल्लू। हे बबलू चाचा, एक बेरी हम मार के त देखा, अबे देखा अपने छोटकू चाचा के लगे हम मैसेज कइ दी था, मैसेज फोन लगा के बताई कि तोहार दोस्त हमें मारिन है, त कट्टी कइ है हमार चाचा तुमसे कट्टी। मारब, मारब नहीं ना तू मारब हमसे। का रे कलुआ, ते तनिक भर नासमझ बाटे का रे, आँ? तुअर चचवा तो हमसे खुद कहती है, जब जायो तो कलुआ के अच्छा खूब तूरियो, कलुआ बहुत मनबढ़ वही का बाटे। आ तू कहती हो तोहार चाचा हम मइरवा की हैं। अरे सरऊ, अगर तुम्हारे बीच में हमरे बीच में होई गई युद्ध ना, तो सबसे पहले तोहार चाचा तू ही करी है, तू ही कर, जानी जायो, जुझान खेली है तोरे साथी। ई कैदा झूठ बाटे बबलू चाचा, कैदा झूठ बाटे। ऐसन थोड़ी ना करिया हमार चाचा, हमार चाचा बहुत नीक बाटिनी। तू ही गलत है, तू ही कुलवरी तू गलत बाटे हो जानियो। ए हमार बबलू चाचा, हमार जवन छोटकू चाचा है ना, जवन मांगी थे तवन दियत हैं। हाँ तो तोहार छोटकू चाचा ना जूता चप्पल दिया खातिर तुहा के हैं, कहीं अच्छे से हल दिया बबलू, जब बदमाशी करी तनिको कलू हमरे भौजी के परेशानी करी। आगे लग जाए। हाँ, चाची चाचा के बतिया दूरी के बाटा, हम कहू के नौवे न लिया पाई अब। भाड़ी में जा सब जने, सब जने हमें मारे खातिर हमेशा आगे किए रहत हैं। मने हमार दिया हुआ दिया कि लोहा वहा हुआ है। हे गुड़िया बहिनी, गुड़िया बहिनी, हले चाहिए, हले पी ले बहिनी, पी ले, नहीं सेराई जाई, कौनो लज्जत रही नहीं जाई। या बगैर लज्जत का कुछ पिए खाई का मजा नहीं आई बहिनी। अरे चाची तू पियो, पियो, यह आगे रखा बाटा, हमहू लइका पी लेबै। चाची don't worry, तू पियो, पियो। देखो मटको, देखो, यही के नाते हम अपने पतोहिया के बदले चाहते रहन शुरुआती में। गुड़िया बहिनी बहुत संस्कारी हैं, बहुत समझदारी हैं। मटकम नहीं त तू कबो, उ लोग कबो नहीं कहे बबू कि बूढ़ा पी ले चाहिए, हाँ नहीं तो। का रे मटकी, का भक्कारत है ये? हाँ? ज्यादा अखिया पिरात है? अगर ज्यादा पिरात हुए तो हम डॉक्टर सक्टर बोलाई। तू तो खुश हुआ बू, बूढ़ा टूढ़ा, तू तो खुश हुआ बू। तू चाहते रही करकच्चा किए रही, चाहते रही कि मटकी मरी जाए, मरी। उ तो भगवान तोहार करकचवा जौन किहे रही ना, बिसवाई दीन, बस तनिके भर बिसवाई। बूढ़ा टूढ़ा तू हमें कबो देखे नहीं सधानी हो। देख लिया बहिनी लोग, भैया लोग, देख लिया, जबरन त हम रुके हनिए। मने मन हमार रुके के रहा नहीं, लेकिन यही मेहमानन खरती हम घर रुके हैं ताकि घर की इज्जतिया बरकरार रहे। आवाज घरी पतुआ से जो सुने के मिलत है तो हमरे रुके फायदा का? हम कलिया झोरा झंडी उठाई के वृद्धाश्रम जाए के रहा। लेकिन मटकनऊ, तू टेंशन न ले, एक दुई रोज में तोहारी घर न हम खाली किहन, तब कहे बूढ़ा का कहे रही, घर भरे कहीं पीछे छोड़ के आगे हम निकल जाब। या बहिनी लोग, भैया लोग, अब का बताई, हमार पतोहरानी हुए। अरे कबा कबा यतना मीठ मीठ बोली है, ऐसा लागे कि करेजवा में समाई जइहे, लेकिन कबा कबा मुँह से बिखाई उगलत ही जहरवाए। अब का बताई बहिनी लोग, हम बर्दाश्त नहीं कर पाइब। आज नहीं त बिहान हम जाब, जरूर जाब ई घर वर त्यागी कह। या बहिनी लोग, भैया लोग, आप ई सब चैनल का सब्सक्राइब कर लिहा, वीडियो के लाइक कर दिहा, और हाँ, एक ठो कमेंट कर दिहा प्यारा प्यारा। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, वीडियो का शेयर भी करा करो, शेयर। अया ना रहते सासू अम्मा त बड़ा नीक रहती। देखत ही हमार मूड़ इतना पिरात या फाटत ही जात, हमारे आँख वाँख लइका जैसे लागत ही अब फिर से बेहोश होई जाबे। आ तू ही रोवत ही हमरे कपारी पे। लियो बहिनी लोग, भैया लोग, अब रोई बाबा हमार रोआ के दे जाई। अब ई पतुहा लोगन का इजाजत लेक परी रोवे खरती। यही नाते, यही के नाते कहा बाटा है, जवन बुढ़िया भी पिछवाड़े पर लत्ती मारती हैं, उहे पतोहिया खुश रहता ही। आ जवन प्यार मोहब्बत बुढ़िया करती हैं, उ पतोहिया ना, अरे यस इतिराती हैं, यस इतिराती हैं कि बस करो, अब रानी महारानी हुआ कहूँ से उतर के आई हैं। हे बड़की दीदी, बड़की दीदी, सासू अम्मा तोरे कौनो गलती नाई बाटा। चच्ची ओए चच्ची, दोनों जनी जब मिलजुल के रहती है तो हमहू के नीक लागती है, बहिनी भैया लोगन के नीक लागती है। आ जब मिलजुल के नाई रहबू ना तो केहू के नीक नाई लागी, जानी जायो। आ तुम कहूँ जावे के प्लानिंग ना करो, ई कौनो बात है बुढ़ापा में हर नाचे का? देखे रे मटकी देखे, दूसरवा हमन के तारीफ ही करत बाटे। आ मटकना तू हमरे घरे रही के, हम तोहरे घरे रही के हमरे आपस में लड़ते रही थी है। हे सासू अम्मा, कुल हमरे गलतियाँ नाई रहती बाटे, कुछ कुछ तोहरो रहती बाटे। हम मानी थी कुछ मिसअंडरस्टैंडिंग होई गया रहा हमसे, होई गया रहा गलतफहमी, लेकिन उ गलतफहमियाँ दूर करे के बजाय तू भागत है हर बार। हाँ? समझावे के नाई चाही, खुद के चाही। कहा बड़की जीजी, सासू अम्मा, फिर से तोहरे लोग लागी पड़ी हो, फिर से लागी पड़ी हो, हैं? तोहरे लोगन के तो झगड़ा नहीं खत्म होती है, राम दे। अब हम का बताई, हम तो परेशान हैं तोहरे लोगन से। हजारा घुघुटाई हमरा लड़ी के बाटे, तोरे बहुत सुनाते, बहुत दिखाते बाटे, हैं? आँख होई कि तोहर बटन हुआ, तोहरे बहुत फरिया लग बाटे, रतौनी हुआ ते दिनौनी। रहाई दे रे, दखी नहीं रहाई दे। इनका लोगन का जतने बोलबे, वतने ते बुरी होती जाबे, बनती जाबे। सासू सासू अम्मा अपने बाती के ऊपर दूसरे के बात थोड़ी ना रखी है। वाह जुल्फा, वाह, तोहरो आँखी में हम गड़े लागेन। हमें तो यकीन ही नहीं होती, हमार तीनों पतोहिया एकजुट होई का हमें बुरा साबित करती हैं। बुरा साबित करम लपियानी है, लपियानी रहो। तोहरा लोगन का मनोकामना इच्छा पूरा होई। ए ललका दीदी, तोहर तो अखिया ठिकाई गा ललका दीदी। हाँ बहिनी, ठिकान तो लागत है, लेकिन अबहिनो पिरात है, पिरात। उ कुल हटावा ए जुल्फा, पहले तू ई बतावा, तोहर तो ठिकाई गा, ई हमार अखिया कैसे ठिकाई? आय? कब तक हम यक्का आँखे ताकी? अखिया मूनी का ताके परत है, धुधुरा धुधुरा कुल बिलगात है। आय? एक चीजिया चार ठो बिलगात है, चार ठो। यह देखा बहिनी लोग, भैया लोग, ताकित है, ताकित है ललकी दखिनहिया के, लेकिन एक नाई, चार चार ठो देखाती है नरे। और कयौरी कटरवा चार चार ठो देखाती बाटे हलुआ के। का होइगा हमरे आँखी में ये दादा? ए भौजी, भौजी हो, ठिकाई जाई, ठिकाई। काहे उहे बतिया लइका तू बैठी बाटिउ? ए भौजी, परेशान जेतने हुआबू, वतने हुआबू। ए बड़की मम्मी, अपने दिमाग से निकाल दिया कि तोहरी आँख सूजा बाटे। अब देखा, टन टन होई जाबू तनी घरी में, टन टन। और त और हमार दादी घर छोड़ के नहीं जाई हैं। हाँ? घर छोड़ के? के जात बाटा घर छोड़ के कल्लू? कुछ बोले ना करे ठऊ, नहीं मार देबे अब्बे और करिया होई जाबो, जानी जाए। के से का मतलब बाटे मम्मी, तू नहीं मालूम है?